ए, छोड़ो यार, छोड़ो। ए, छोड़ो। हाँ भैया, तुमका कहाँ बनवावे के लैट्रिन? यार भैया, यार, हुआँ बनावे के है यार, टट्टी हगे वाली लैट्रिन। टट्टी हगे वाली? हाँ। वो लोग कहती फलानवा के आओ, तुमको कुछ कही ना? अरे, देखते हो नहीं मुहारे कहती है, हमारे, हमारा यार। तुम्हारा? तोहिन एक ठीक ठाक मिस्त्री दिखाने रहा, तोहिन का पकड़ ला। अरे, हम तो एकदम बहुत ठीक, हम बहुत तगड़े से बनाए थे लैट्रिन। तगड़े से बना? हाँ, आओ तुम, चलो, चलो। यही है ना? ये बोलो ना। हैं? बताई। हाँ। बताई। अरे मोरी मैया। अरे तो यहिया पे भैया पहले ने भर दे तो टट्टी हगी हो ना। हाँ। पहले ने भर दे हम। जल्दी जल्दी फलानमा नहीं, नहीं महीना नहीं तो फिर तुम ये मार दूर हो जाए। हाँ चलो हटो जल्दी। और सुनो, जाओ हमें अपने पान लगवा के लेके आओ। जाओ, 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 जल्दी जाओ। बात तो हमहन का मार दे। आज नहीं, पान बोला है, पान लेके आओ, फिर नहीं काम कर, ठीक है? हाँ, पान लेके आओ, जल्दी आओ। ला रे पान। हाँ, लेबर नहीं के, मिस्त्री नहीं के, मतलब ये ना समझो कि हम जो गंवार हैं, ठीक? ए, हम हो दे हते यार। हमारे कन्नी में है बहिना, यही कुछ रहा का, इतना गंधा का रहा यार? पहले यहीं हगत रहे होगा साले। अरे सारे, इतना, इतना टट्टी हगत रहे। बहुत हरामी। आज नहीं हगत रहे। तो सूत वहाँ पकड़ो गई थी, जा पकड़ो। पानी के दिला पहले। तर, बंद। अच्छा, यह चक्कर चल रहा, चोरी चोरी। चलो, लूझ लगाई थी। तो हमार ललचाओ ना, ठीक, पान हमें बरे लगवा के लेके आओ। वाह, ओकर चूनवा ले लो हो। चूना वही दुकान में चूना है ना? नहीं यार, बात के अलावा। हाँ, मार दे पिछवाड़ा साले, हाँ, तो हमसे रठिया नहीं पूछ को साले बना दे। यार, सही बात के अलावा। लगाओ, लगाओ इधर। नीचे लगाओ। बस छोड़ो। देखो दिया हम करें। Oh no! कहाँ पे है जात हो यार तुम? पकड़े कहाँ है हम? यार भैया यार, तुमका घर बिगाड़े के ठेका दीना है कि बनावे के ठेका दीना है? लैट्रिन बनाओ, देखो बना रहे हैं ना। यार भैया, मारे सुखवाले जगह फोड़ दे हो यार। यार, तुम तो उठा के घर में नहीं, हम तुम लगी हो बन, कहीं। का कर रहे हो? घास छिली दिखाई नहीं दे रहा। हंसिया है हाथे में? तो घासो कहाँ है? तुमका कुछ पता है? काहे, का भा? तुम्हारे घर के पीछे का हो रहा? का होई रहा? नौटंकी होत होई, ऑर्केस्ट्रा होत होई, और ऑर्केस्ट्रा नहीं, दुफार जमीन हड़कुआ ले रहे तुम्हारा। का बात कर रहे हो? अरे। अरे यार, अबे तुम चले आवा 2 मिनट बाद, तुम बता रहे हो जमीन हड़पवाए ले रहे। अरे 1 मिनट पहले लाग है अबे काम। वो आए हो जमीन हड़पवाए लेते। अब देखो चले। मजाक की बात नहीं कर रहे हैं भैया, धरती का आसमां पकड़ देब, आसमां का धरती पकड़ देब, ऐसी बात हो तो जाओ, चलो फौरन चली देख। चलो। बाप रे दैया, ते रुको हो, रुको, ये का कर रहे हो तुम, हाँ? ते मिस्त्री, तुम बीच में बोलो ना यार, तुम बाप रे दैया, दिने में यहाँ अंधेर मचाए दे रहे हो यार, पीछे सब जगह गवा ले रहे हो। हमारे बाबा, आजा बाबा, ये टट्टी ते मिस्त्री, तुम रुको यार, तो ईंटा जोड़ो ना मिस्त्री, बता दे रहे हैं। काम कर दो यार, हमका दिखाई दे यार। काम नहीं मिस्त्री, यहाँ बवाले हो, यहाँ लाशें गिरी हैं, बताए दे रहे हैं। बवाल ना हो, ये आजा। बवाल बता रहे हैं, तो ये धरती का आसमां पकड़ दे, आसमां का धरती पर ले आओ। हम भूकांड मचा दे, बताए दे रहे हैं तुमका। सुना हो, अंगुरी ना दिखाओ। फलाने बहुत लाठी चली है यही जमीन के विवाद पर। ए मिस्त्री यार, भाई, तुम्हारा खोपड़ी फोड़ता हूँ, रुक जाओ। ए मिस्त्री, कुछ ना होना चाहिए। आज पूरा फैसला होई के रही, बताए दे रहे हैं, चाहे हियाँ साले के प्राण चले जाए हमारे। हाँ, जमीन हड़पुआ लेत है, तुम पता नहीं किचिर किचिर का लाग हो। अरे, तुम दुइयो दुई चार हाथ हुआँ लड़ाई होई जाए, लड़ाई कर रहे हैं। और का हुआँ ऐसे न? एम्बुलेंस का फोन करो, 108 का तुरंत। अब रुक जाओ तुम मिस्त्री, होइगा बहुत। तुम सब लड़ो यार, हमका काम कर दो, नहीं पैसे दे हैं यार, तुम पैसे दो, का पैसे तुम दो? फलाने पड़ोसी के नाता। ए भाई, भाई, भैया, भैया। भैया, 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 मार दे, अरे, भैया, भैया, भैया। ए, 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 भैया, भैया। तुम हमका छुए, मिस्त्री का मारा। भैया, भैया, भैया। मारी मिस्त्री का। भैया, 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 भैया। अरे मिस्त्री, ते तुम रुको यार, तुम बीच में ते फड़फड़ाओ ना मिस्त्री। ते फैसला हुआ तो पहले फिर दीवार उठी मिस्त्री, ते फिर तुम सब लड़ लो, तुम सब लड़ लो। हम जान लो फलाने, हम बता दे रहे हैं, आखिरी, नहीं, आखिरी वार्निंग दे रहे हैं मिस्त्री के, अब इन खूने खून हम निकाल दो, बता दे रहे हैं पूरा। तो यार, जितनी सिंचाई हुई दीवार के, सब खूने खून से हुई। तुम्हारा खूने खून कइले। हमका मारे हो? हाँ? तुम सारे ने, देखो मैं तुम्हारा फलाने, तुम्हारा काम वाम जो हमारे सीनियर बड़े ठीक, और तुम सब लड़ लो, उसके बाद काम करवा दो, नहीं तो हाँ, चलो हम काम करो। पैसा 1 रुपया न देब, काम पूरा कइके जाओ। यार, पैसा दो, नहीं दो, तुम्हारा मैं तो नहीं, पैसा दो, तुम नहीं। मिस्त्री सुना, तुम्हारा सड़वाई नहीं है। क्या बात करो? अरे हाँ। रुको, मैं क्या, तुमने अब लड़ा आवत रहे घर के बाहर से, मालूम नहीं, आओ फलाने साइड में तुमसे काम है। हाँ बताओ, का काम? उंगली ना दिखाओ लड़ाऊ, ठीक तुमका जानी थी हम जौन कर लेहो तुम, ठीक है? जाओ जौन करे का उखाड़ लियो। पौवा पियत? और का? हाँ, पियत हुई तो तुमका यार एक नहीं दुई पैक पिलाऊंगा, पटियाला हरियाणा दोनों, चखना के साथ दुई आमलेट, दुई भुर्जी, ठीक है? ठीक, बताओ काम का। एक काम छोटा सा है, सिर्फ यही छोटा सा, तुम खड़े रहो बगल में, हम इनका पीट दे सर। ठीक। ठीक है? मगर हमारा नाम ना हो। बिल्कुल नाम ना है यार, 151 की चालान में परेशान ना हो, हम हैं ना। आओ तो देखी इनका लड़ाऊ, ठीक है? चलो। इनसे हम फिटाई थी, तुम हमारे मोबाइल से पकड़ो। का हो फलाने, बताओ। अब बोलो, भोसड़ी के। इतने देर से No, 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 no. तुम बहुत देनदाता बन रहे हो, हाँ? अरे फैसला का होई के रही, जौन करेगा तौन कर लियो, ठीक है, डराइत नहीं ना, जाओ। और अगर आपको वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कीजिए और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।